अगर हमरे घर वाले यही मेर अत्याचार करिहैं तो हम सोच लिहन है कि अब हम घर छोड़ दियब। ई काहे? मने कहूँ एक दिन दुई रोटी ज्यादा खाए लियो तो कहिहैं, "खाओ खाओ, बाप महतारी क कमाई पाए हो, खाए लियो ठूस के। जहिया अपना कमाबो तहिया पता चली।" अब उनका काऊ जाई जवाब दिए, अरे कमाब तो खाब, नहीं हवा पी के जिंदा रहब। गिद्ध के मनाए डांगर थोड़ी न मरत है। और जहिया दुई रोटी कम खाओ, हाँ हाँ, काहे सरकी, जाओ नानी तोहार बनाए के धरे होइहैं। और गलती से कहूँ एक बाल्टी नहाए लीत है तो 10 बात सुनइहैं। कहाँ सजत बजत हो, केका देखावे जाए का है? हमरे कहे नाखुनो नाई काटत है और अपने मने कुलिहे कटाए है। घरे रहो तो कहिहैं निकम्मा है, और बहरे रहो तो कहिहैं लफरई करत है। कहूँ तिनी भर साबुन से मुँह धोए लियो ना, हाँ, बहुत स्मार्ट बनत हो, कहूँ लागत है कौनो चक्कर है। और जवाब दे दियो तो रिसियाए जात ही, बहुत हैंडसम पैदे किहे हिन हम्मे। कहूँ कहि दियो कि आज कहूँ नाई जाए के है, घर ही रहबे, तो कहिहैं, हाँ, निकम्मा लोग का इहे कामे है। कहूँ कहि दियो कि बहरे जाइत है, तो कहिहैं, हाँ, जाओ जाओ, लफंडूगिरी करो। काऊ कहियो, हम वैसे हइये हन। सही कहत है मनई, जब घरही वाले इज्जत न करिहैं तो बहरवा के करी? काऊ कहत हियो, हम तोहरे पीछे काहे परेशान ही? यस ना कहो फुलगेना, हमरे घरा वाले अरेंज मैरिज एक ठू नाई, 10 ठू कराए दीहैं। लेकिन चिंता हम्मे यह बात के खाए जात है कि लड़के हमरे हम्मे कहिहैं कि पापा हमरे एक ठू लड़की नाई पटाए पाए रहे। घर वालेन का लागत है कि हम लड़कीबाजी करीत है। अब उन्हें का बतावे जाए कि एक ठू गली के कुत्ती भाव नाई देती हम्मे। मैं इतनी तकलीफ में हूँ कि मैं तुमसे बता नहीं सकता। हमारी हालत ऐसी है कि धोबी का कुत्ता, न घर का न घाट का। मोय मोय, ई है कुल। अरे दुनिया मजा लिए, तू काहे मजा लियत हिउ? हम नाई कहन है। अब तो हम्मे तुहिस नाई, दुनिया से भरोसा उठ गए। अरे हम नाई कहन है, हमार छोटका भैवा कार्टून देखत है, उहे कहिस है। ऊ सार वहीं धसा बैठा है। देखो गारी तो दिहौ न वका। मने सार का सार न कही तो और काऊ कही? हो दिन ब दिन देखा अन्हरान जात है, हो दिन ब दिन देखा अन्हरान जात है, देखा शादी बिना लौंडा दुबरान जात है, देखा शादी बिना लौंडा दुबरान जात है। देखत ही, देखत ही फुलगेना, अबहीं तक खाली घरही वाले हो, बाहरो वाले इज्जत नाई करत है। काऊ कहत ही, सबर राखी? सबर ही तो हुए, यही लिए हम बहुत जन के हाथ गोड़ मुँह नाई तूरन। काऊ कहत ही, जितना तुहें याद करीत है, उतना किताब याद करीत तो यूपीएससी टॉप कई दीत। दुनिया कहे कौनो तकलीफ नाई, लेकिन तू यही मेर कहत ही तो बड़ा तकलीफ होत है। यही मेर कहत ही, अब दिल हमार टूट गए है, अब हम यूपीएससी क्लियर करबे। अगर दिल टूटने से यूपीएससी क्लियर होता, अगर दिल टूटने से यूपीएससी क्लियर होता, तो आज हर गली का आवारा आशिक आईएएस ऑफिसर होता। लग रहा है हमारी हाथों की लकीरों में एक 302 लिखा हुआ है, लेकिन यही समझाकर दिल को तसल्ली देता हूँ कि माछी को मारकर फांसी पर नहीं चढ़ना चाहिए। कल्लू बेटवा, चौराहे पे चलबो? हे बुढ़ऊ, बेटवा कहे का हक खाली हमरे बाप का है। अरे, ई तो प्यार से कहन है भैया। प्यार से जेका कहे के चाही, वह कहते ना, यही ना आए हो बहुत प्यार जतावे वाला। हम्मे तो लागत है कि तैं होई गए है पागल। कहाँ से आई गए हो यार कबाब में हड्डी? देखो हमार भुकभुकी ना चढ़ाओ छेदी काका, नहीं तो भगवान कसम कहता हूँ उम्र का लिहाज नहीं करूँगा। अबहिन तक कहाँ किहे है भैया? अब यहाँ से 9 2 11 होई लियो, नहीं तो माँ कसम धुलचट गारी देऊंगा। जमाना थूकेगा, इसकी भी मैं परवाह नहीं करूंगा। आखिर चौराहे पे चलत हो, हमहू के लिहे चलबो तो छोट होई जाबो। और लिहन जाब तो कवन बाढ़ के बादर होई जाब? हे भैया, अकेले आयन है तो अकेले जाए के परी, जाइत है भैया। ये दुनिया जालिमों से भरी पड़ी है। हो भई, एक जातै भौजी गली मोहल्ला झाँकै लागी कि कलुआ क ताकै लागी हो। हो भई, एक जातै भौजी गली मोहल्ला झाँकै लागी कि कलुआ क ताकै लागी हो। ये लड़कियन से नीक तो भौजइये ही, कम से कम ताकत तो ही। हम रखित है, हमरे मम्मी आवत ही। तू जब हमसे बतुआत हिन तब्बे तोहरे मम्मी आवत ही, तोहरे दादा आवत ही, तोहरे नाना आवत ही, तोहरे मौसी आवत ही। फुलगेना, एक बात जान लियो, आज तू हमसे बतुआओ, जीव भर के बतुआओ, नाई तो हमरो सुन लियो। ई हमार आखिरी फोन हुए, एकरे बाद मोबाइल नाई खरीदबो का? नाही, ऊ बात नाई है, ई हमार आखिरी फोन हुए, आज के बाद हम फोन नाई करबे तुहैं। और घर वाले चाहे जस लड़की से हमार शादी करिहैं, लूल, लंगड़, कानी, खोदर, काली, गोरी, अनपढ़, गंवार, चाहे जस लड़की से हमार शादी करिहैं तो हम कइ लेबै। केतना दिन से तू हम्मे चूरन दियत ही, लेकिन हम नाई कहन कुछ अबहीं तक। हेलो, एतना अत करबो तो नरकौ में जगह ना मिली। हेलो, हमरे यस लड़का चाउर पिसान, दिया सलाई, अगरबत्ती लइके हेरबू तो न पइबू। हेलो, लागत है नेटवर्कवा नाई है का? ढेर दिन होइ गे तुहें देखेन नाई, वही पुलिया पर संझा के बैठा रहब, गोबर फेंके जरूर आयो आज। हेलो, अवजिया नाई आवत है। फुलगेना, तुहें खरती एक ठू बहुत सुंदर के गिफ्ट खरीद के रखे हैं। सही में कल्लू? हेलो, अवजिया नाई आवत है। आवत है, आवत है। कवन चीज खरीद के रखे हो? हेलो, अवजिया नाई आवत है। हम्मे लागत है नेटवर्किंग समस्या है। बस अवजिया नाई जात रहा, और जब कहेन कि गिफ्ट खरीद के रखे हैं तब भले अवजिया जाए लाग। कल्लू, हम्मे लायक कौनो सेवा रही तो आधी रात पचलहरा चाहे जब याद करबो, सुखे हाजिर रहिहैं। लाओ, 20 ठो रुपया दे दियो। यार, पैसा तो नाई है। तब का, तुहका बलि चढ़ावे क है? एक तो वैसे साला जिंदगी तबाह है। एक जन के नाव रहा पूजा, हमरे जिंदगी मा हवन कराए के चली गई। एक जन के नाव रहा ज्योति, हमारे जिंदगी अन्हियार कइ के चली गई। एक जन के नाव रहा रानी, हम्मे बनावे के रहा राजा, हम्मे भिखारी बनाई के चली गई। एक जनी मिली है फुलगन्ना, हम्मे रोज पाठ पढ़ावत ही का, खा, गा, घा, अन्ना। कल्लू दोस्त, तुहे खरती जान हाजिर है। बस खाली पैसा नहीं दे सकते वह। बताओ साला, क्या जमाना आ गया है, जान सस्ती है लेकिन पैसा महंगा है। कैसे कैसे लोग हैं यहाँ, जान दे सकते हैं लेकिन पैसा नहीं। पैसा के कमी तो हमरे हइये नाई है, बस खाली मौके पर नाई है। अच्छा, हमरे डायलॉग अब हमही का चबकावत हव। कहाँ चल दिहे तैं? अब हम जाइत हैं चाँद पे, ई दुनिया रहे लायक नाई है अब। अरे भैया, इतना गुस्सा नीक नाई है हो। अरे जात जात ई तो कहि दियो सबसे कि कम से कम वीडियो लाइक और शेयर तो कइ दिए। काहे, तोहरे मुँह में दहियो जमावा है, तू नाई कह पावत हो? तोरे बतिया के सब ज्यादा ख्याल करत है ये भैया। ठीक है, ए भैया बाबू लोग, वीडियो लाइक कइ दियो, शेयर कइ दियो, जे चैनल सब्सक्राइब न किहे वो चैनल सब्सक्राइब कइ लियो। अब ठीक है? हाँ, हाँ, ठीक है।